सरवा के, एक्कौ काम धंधा भा नाय, सुबेरे सुबेरे आके टोक देहेन। तोरे मौसी गवन लइ आवे जात है सारे। जा देखा, बुढ़वा जरतइ रहत है, मनई लइ जात हैं फरुआ खेते बारी में, तू जाता गवन लइके आवे। बाटला है सा, जब जानता है फरुआ लइके जात है खेती बारी में, तब का तिखारत है, का घर पूछत है? झट। बुढ़ऊ आता ना बजाना। ए, आजकल के सारे चिबिल्ली न बिलिल्ली बनत हैं। अब की सारे खेतों में हमरे इतना घास जाम गई बा, ऊपर सारे पथरिये सारे परेशान करे बाटे। इतना घास बा, इतना हमरे मूड़े बारा ना है सारे के। कौनो देखात ना है, बीड़ी पिए के मन कहा, बहुत अमल लाग बा। जय राम भैया। जय राम, जय राम। का अटक मरता, आवा थोड़ा आराम आराम कर यार। तोहिन लगता रे भैया। आवा, आवा। आवा, आवा, बैठे, बैठे। जानता भैया? हाँ। अब खेती बारी हमरे बस के बा वो ना, जानता है। जितना सारे मेहनत न करा, इतना घास उचारत उचारत वैसे एकदम पसीना से बेहाल हो जाइत है। और ऊपर फसलो ना होत, अगर तैयारो होत है तो ना, मार्केट में ओकर भाव रहत नाई। हाँ यार, एकदम सही कहा था। जब आपन से एक फसल तैयार हो, तब मार्केट में भाव नहीं रह जाता है। अब हम यही सोचते हैं, चट बोकड़ी जियाइ ले, यही चराउ खियाउ बस। अरे यार, बोकड़ियों तो मेहनत रहत है, क्यों खेती बारी में पड़े तब चार गारी सुने। तू ना समझता है, बोकड़िया हम दिन के ना है, रात के छोड़ब। रात के जब जेकरे में बढ़िया बढ़िया घास रहे, जेकरे में बढ़िया बोअर चरी वरी ने, छोड़ देब चरिए बे अपने मन की। और रतिया बांध देब, कुछ जान न पाए, घंटा न जानी पाए। हाँ यार, एकदम मस्त तू जुगाड़ सोचे कोई बात छोड़ा, अमल लाग वगैरह सुरती है, बीड़ी खिया पिया हो जाने। रुको, देखत बा। एक ही बा, चले हम पी लिया जाई। धराओ, धराओ, दोनों जने पी लिया जाए, धराओ। भले भैया तू बीड़ी लाई दे, हमरे कब्बे से अमल लाग रही जाना। जानता हो, हमार तोहार बचपन के दोस्ती अबे तक बनी है, और सब जितना जने रहन ना, बिछुड़ गए हैं। हाँ। और एक बात इहो ना जानता है, और सब पड़ोसी में बहुत तगड़ा झगड़ा होत है। हम तू पड़ोसी है ना, हमसे तोसे में कभौ झगड़ा ना होत है। हाँ भैया, तोहार बात सही है, लेकिन जानता है, जवन तोरे संग, तोरे स्कूल में चनरौटी तोहर मलवा नाई पढ़त रही, अबे का लोग हम मार्केटवा में देखे पान खात रही। जाए देता यार, वो सब लड़कइया रही, अब बाल बच्चा वाला होइ गया ही। हाँ भाई, वो तोहरो बतिया सही है, अब देखबा तकबा कहाँ काम चले। हाँ, अब लड़के बच्चे देखे के पड़ता है। ओ हो हो, तोरे बाप खेत है बुजुर्ग के जौन हगत है, जा अपने बाथरूम में भाग। पता ना है तोके सरकार रोक लगाए बारे हगे के। अरे यार भैया, हगाई देता ना, खाद बन जाए तोरे खेतों में यार। जा राऊ, क्यों खेते में हगवा दिया और खाद बन जाए। लड़के है, हगाई दे। नाई काका, तोरे बाप का है। दुई पड़ोसी लड़त देखे रहे, लेकिन बीड़ी पिए ना देखे रहे कैसन है। ई सरवा हमका सुबेरन से पिवाई रहे बाटे। भाग जा सार, ना तबे तोहका मारब ही। काका, बहुत मिठान जल्दिए के ना पावत है। देखत हा भैया, एक सरवा बांटे इस बार कितना बड़ी बात बोल चला गए। लेकिन भैया, एक बात बताई, वो लड़के के बात में लॉजिक रहा। तो ये गाँव में रहा था, तो अंग्रेजी बोले सीख गए। नहीं यार, थोड़ा बहुत बोल दे थे, देखे तो वीडियो ना, उडोनो ना तब आई। अच्छा। हाँ। तो चलत ही। हे, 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 ई काउ करता हो? अरे यार भैया, मेड़वा घसिया छाटत ही। ई घसिया छाटत है? चेफलाए, चेफलाए हमार बीड़िया पिया है। अब चलता है, पूरे मेड़ काट डारता है। अरे तो हमरा में बात, हम न काटत, के काटे? तोहरे में बाटे मेड़वा? और केकरे में बा? कहा था, ई सब पूरा बंद कर दिया। केस बंद कर दे, हमरा में बात हम काटब भैया। तोहरे में दिखाता है। हटो तू। हटा, तोहरे में दिखाता है। जान ले, दोस्ती उस्ती भुलाई जाबा, पहले बता देते ही हम। दोस्ती भुलाई जाबा, हम दोस्ती भुलाई गए, समझा? तो भुलाई गया तो का हमरे लगा आई, हम हमार काम कर, हटा तू, हटा यार। जा। मेड़वा का काटत है, मेड़वा का मेड़वा काटत ही? हम अपने में काटत ही, तोहरे में ना काटत का ही। करे काटत है? आज मार हो जाए, आज काटब, काटब, आज तो हमको बताई। हल्का रुको, रुको, अबे फैसला ना होए। हम नेकपाल बुलावत हई, तबे फोन फैसला करिहें। ए, मारपीट करे ना, फैसला होई ना पाए, हटा। हाँ। हम बुलावत है भाई। हाँ, जा बुला लिए, हाँ, जा। बुलाओ, तू जाया जिन, तू भागा जिन। हाँ, हम जाब ना, हम ही बैठ जा, बुला लिए आवा। जान ले नजरू, हम तहार खेत नापे के नाते अपन दुल्हन छोड़ के आते। देखा था, सेरान जात रहे बियाह करे। हमका बहुत लोथर लोथर मारन भइये, हमार खेतौ लेत हन, हम घास खाली छाटत रहे। अब कहबा हम पैसे दे देबे, लेकिन हमार फैसला कइ दे। यार, हम घूस फूस न लेब। जान ला, हमरे रहत में कोनो गरीब दुखी किसान सताए नहीं जाही। चल, तई अभी फैसला कर हम देखावत हैं। आवा। लेखपाल साहब, प्रणाम, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। यह मेरा है साहब। ये है? हाँ। रस्सिया लगावा, लेखपाल साहब। रुक जा, लेखपाल तो ये हमरे। नहीं, नहीं, हम ना होई। फैसला। तोहन जमीन लागत पाकिस्तान में है। रुक जा। हमारे रहत में चिंता ना, हम भले अपन दुल्हन छोड़ दी नहीं। ले जाओ इधर, धर। इधर धर, कैसे धर? अरे, और यहाँ रखा यार। इधर धर। कहाँ, कहाँ धनिया रखा है? लेखपाल साहब, हमरे खेतवा में काहे के? समझ नहीं, लेखपाल, हमें कहिए धर। जहाँ कहाँ वहीं धर, तू धर। धर बे। तो लेखपाल। जितना कहिए ना। अरे, हे, नहीं, कहन धरे किया है? यहीं धरा। ओए, धरे कन हमरे खेतवा में। दुई फरसा माटी धरा, ओए, दुई फरसा। हम धरते हैं, रुको। लेखपाल साहब, ये इस नपे, ये इस नपे। हमरे खेतवा में से। लेखपाल तो एक हमरे। चला, इधर आ। हाँ। धरा ही। ओकर बाद फिर। इधर आ। ये धरा, ये धरा, ये। ये तो हमारा आधा खेतवा ले ले, ये लेखपाल साहब। हाँ साहब। बस, आज तक फैसला है। हम धरब ना, हमारे खेतवा में पूरे बाँट चला गया और मेड़वा खेता होता है। मेड़वा हम सही नापे हैं, बताओ होता है। तू एप्लीकेशन देब, हम तोहरी ओर चला, तोहर नाप देब। लेखपाल साहब, हम कोने में चला। अगर तू कहबा त हमहू तोहका घूस पाती, पैसे कौड़ी बहुत रुपये दे। घूस लेब, हम घूस लेब, हम तो घूसे लेब, दे दे। तोरी ना चाहबे करत हम जानते ही है। हमार मरती कम है रे भी, हम तो भाग ही आए। चला, चला, चला। गलत नाप के है, गलत नाप के है, फिर पकड़ा, पकड़ा। के साहब वही नापे आता हूँ? चुप, चुप। इधर लगाओ। बांध, बांध दे, बांध दे। चला ठीक, हम जात ही, अपन समझत जाए ना। ठीक है, ठीक है। का भाव हमको समझाए ना है? अपन समझत हम जात ही। क्या तू अम्मा निशान लगाया, ये बता पहले। अब देख, लेखपाल नहीं रहे ना। अरे हम कहा थे जब नापे हैं, यहाँ के सोच चला गया तू। बाटे ना, लेखपाल बाटे ना कि हम लेखपाल बाटे। हटा। बताओ तो, हम ना कुछ कराई दे। इम होए। क्या कराई दे बा? इम कराई दे। बाटे हैं नहीं में। बाटे हैं, कटवाई तोहका आज। कैसे बतावा ता? बाटे की बा? आज रुको, आज कटवाई तोहका आज।